मांगी ले आशीष माई छू के चरनिया, दे दिहा आपन दुलार। आम मांगे बेटवा तोहार, ए माई हो, आम मांगे बेटवा तोहार। का रे ए भगेलुआ, दहिजरू क नतिया, का करत है पेड़वा पे रे? आम तुड़े बेटवा तोहार, ए माई हो, आम तुड़े बेटवा तोहार। तै निचवा उतरत है कि नाहीं? माई रे, तनी दुइ एक ठू अमवा तूड़े दे, ओकरे बाद निचवा उतरत है। नाहीं तोका अमवा अमवा नाहीं तूड़े के बा, यही लागे उतर। बताओ, एकरे लिए जात है लड़की देखे, उहाँ लड़किया वाले अगोरत हैं। अई दहिजरू के नाती के देखो, पेड़वा पे चढ़ के आम तूड़त हैं। का रे, ते उतरत है कि नाहीं? हमहू पेड़वा पे चढ़े जानित है, अगर पेड़वा पे चढ़ जाइब ना, तोका घसीट के निचवा लेके आइब। चल उतर यही लागे, चल। अमवा तूड़त है, एतनी काहे ते गुसान है रे माई? गुसाइब नाहीं, कलिया का तोसे कहे रहे कि 9 बजे तक तैयार होइ जाए, लड़की देखे जात है ना, तो लड़की के दुआरी पे 10 बजे तक हमें पहुँचे के रहा है, और तै 10 यहीं बजाए दिहे, तो लड़की के दुआरिया पे कब पहुँचा जाई? माई, अबहिन हम बियाह शादी नाय करिब, तै लड़किया देखे के रहे दे। का तै पगलाए गए है? हम केतना दिन तक तोका बनाइब खियाइब? चुपचाप जल्दी से तैयार होइके आओ, लड़की देखे जाए के बा। तोसे कह दिहे ना माई कि अबहिन हमार बियाह शादी करे के मन ना बा, ई रिश्तवा कैंसिल कर दे, हम देखे ओखे नाहीं जाइब। अरे काहे हमार बेइज्जती करावे पे तै लागे? लड़किया वाले से हम बातचीत कर चुकी है और तै कहत है लड़किया देखे नाहीं जाइबे। अरे बियाहवा कर लेबे, कम से कम घरम के बनावे खियाली तो आई जाई। अरे कब बियाहवा करबे, पड़वा जस तो होई गए है और हमरो उमर होत बा, केतना दिन तक तोका ऐसे हम बनाइब खियाइब? देख माई, तोका खनवा ना बनवे क होए ना बनाओ, हम जाए के होटले में खाए लेब, लेकिन बियाहवा नाहीं करिब। और जौन हम लड़किया वाले से बतिया कह के रखे है, ऊ का होई? ओका कैंसिल कर दे माई। ई बतिया ते कलिया ना कह सका रहे कि हम लड़की उड़की देखे ना जाइब। अब जब आज वो लोग हमरे लोग के बैठ के अगोरत हैं, तो कहते रिश्ता कैंसिल कर दे। अरे आपन नाहीं, कम से कम हमरे इज्जतिया के ख्याल करबे कि नाहीं करबे? देख बेटवा, कम से कम लड़किया के दुआरिया तक तो हम लोग चला जाए, उहाँ खाए पी लिए, ओके बाद कह दिए कि हमें लड़किया नाहीं पसंद बा, तो अपने आप रिश्ता कैंसिल हो जाई। और पूछिए काहे नाहीं तुहें लड़किया पसंद बा, तब का कहा जाई? कौनो बहाना बनाए लेक होई, कम से कम उहाँ चल के हम लोग खाए पी लिहा तो जाए, ओके बाद चलता बनी। वैसे उ घरा में आज हम खानवा नाहीं बनाए है, यही मारे न कहत है कि चल लड़किया देख आवा जाए, वहीं खाए पी लिहा जाई। तब ठीक बा, जब खाए के लिए जात है तब तो ठीके बा। ऐसे तोका बियाहो नाहीं करे के होई और खायू पी लिहा जाई और बतियो हमार रह जाई। तब माई हम जात है, जल्दी से तैयार होके आवत है, देरी नाहीं होई। ई तै गोलखवा फोर के काहे पैसवा निकारत है मझिलकी? का करी जिज्जी, एक तो घर में केहू मरद हइन न, लड़का वाले आवत हइन बहिनी के देखे, तो उनके लिए कुछ मिठाई उठाई मंगावे के पड़ी कि नाहीं? देखे गोलखवा रखा रहा तो उठा के पटक दिए। अब देखी एहमे केतना पैसा निकलत है। अरे मझिलकी, का करे गोलखवा फोरे गए रहे? हम तो हइये है, कुल व्यवस्था करबे करी। का व्यवस्था करबू जिज्जी? अब देखते देखत लड़कवा वाले आ जइहें। अरे पहले बतिया हमार सुन कि हम का कहत हई। कलिया जौन लड़कवा वाले आए रहिन बहिनी के देखे, कुल मिठइया नाय खाए रहिन। ओहमन से कुछ मिठइया बच गए रहा, तो ओका उठा के हम धई दिए रहे। उहे मिठइया ना मझिलकी आज कामे देई। का हो जिज्जी, जौन जूठ मिठइया प्लेटवा में बचा रहा, ओका तू उठा के धई दियो है? उ मिठइया तो लड़कवा वाले खाए रहे, ओ लोग के जूठा रहा है। देख मझिलकी, ई बतिया तै जानत है, ई बतिया मैं जानत है। कलिया लड़कवा वाले जौन आ रहे, उनके जूठ मिठाई है। आज जौन लड़कवा वाले हैं, वो लोग नाहीं जानत हैं केहू जूठा मिठाई हमें खियावत हैं। जिज्जी, अब इहे कुल तू करबू, लड़का वालन के जूठ मीठ मिठाई खिएबू? देख मझिलकी, जौन कलिया लड़कवा वाले आए रहन, कुल नाय खाए रहन है, उहे मिठइया ना आज लड़कवन वालन के खियाइब। कौन कहीं जिभिया से चाट के खाए रहन, उ तो बगलिया से निकाल के खाए रहन, तो हम उठा के धई दिए रहे हैं। आज जौन लड़कवा वाले हैं, वही लोग के दे देब खाए के। अरे मनई उतना रोज रोज कहाँ पैसा पाई लड़का वाले खियावे के? खाली खाए खाए चला जइहें, बहिनी के पसंदे नहीं करतीन। अब आजे जौन लड़का वाले आवत हैं, का पता बहिनी के पसंद करबो करिहें कि नाही, कि खाली खाए पी के चलता बनिहें, कौनो ठीक बा? जिज्जी, मान लो जौन आज मिठइया बच जाई, ओका का करबू? ओहू के उठाए के धई देब। बिहान एक ठो रिश्ता बहिनी के लिए और आवे वाला बा, उहे मिठइया उहे लोग के आगे धई देब। सुनो जिज्जी, एक बात तुमसे हम कहत हई, अब से जौन बहिनी के रिश्ता देखे आई हैं लड़का वाले, पहिले पूछ लेबू, लड़की पसंद बा कि नाय। जब कहिए पसंद बा, तबे मिठाई उठाई दे जाई खाए के। अब अगर कहिन कि लड़किया हमें नाय पसंद बा, मिठइया देवही के नाय होई, का यहाँ धर्मशाला खोल के बैठी है कि आए आए खाए खाए चला जाओ? पता नाहीं बहिनी के भगिया में काव लिखा बा। जौन लड़कवा वाले देख के एक बार बहिनी के जातिन, दुबारा घूम के तकबो नाहीं करतिन। अगर हम लोग फोनवा करी तो फोनवो नाहीं उठौतिन। बहिनी के देखा देखी के चक्कर में आज अइसन हम लोग का हाल हो गए कि गोलक फोरे के पड़ गए। यही मारे ना कहत है मझिलकी कि जौन कलिहा के मिठइया बचा बा लड़कवा वाले के दे देब, तै तो बिना पूछे आछे गोलकवे फोरना है। वैसे जीजी, जौन आज लड़कवा वाले आवत हैं बहिनी के देखे, कई जनी आवत हैं, कहीं अइसन तो ना केहू लोग खाए पी के चलता बने, बहिनी के पसंदे न करें। खाली दुई जनी आवत हैं, माई और बेटवा, और केहू ना आवत हैं। चलो तब तो ठीके बा जीजी, जौन मिठइया रखे उ दुई जनी भरे के बहुत बा। नाही तो कलिहा जैसे पाँच छह मनई देखे आ रहे बहिनी के, वैसे आजे होतिन तो हम लोग तो बिकाई जाइत। अरे एक ठू लड़की देखे खातिर इतना मनई कहीं आ जात है, यहाँ तो पूरा घर भर उड़ के चला आवत हिन। तब जिज्जी, हम पैसवा उठाए के धइ देथे। धइ दे, धइ दे, एका साग सब्जी लावे में कामे आई। जाई जल्दी से हमहू तैयार हो जाई, अब्बे लड़कवा वाले अउते हुइहें। तनी तय जाके देख बहिनी तैयार भइन कि नाही। इतना हमरे बेचैनी होत बा जानत हऊ, लड़का वाले हमें देखे आवत हैं। एका लइके 15वाँ रिश्ता आवत बा हमरे लिए। हमें देखे के लिए लड़का वालन के तो लाइन लग गवा, लेकिन इहे बा, एक बार जे हमें देख के जात है, दुबारा घूम के तकबो नहीं करते। जाए दे, चाहे केहू घूम के ताके, चाहे ना ताके, का एक्के जनी के भरोसे बैठी है? बहुत लड़का वाले हमें देखे ही हैं। ए बहिनी, अबहिन तक तू तैयार नाय भयू? अरे लड़कवा वाले अउते हुइहें। तैयार तो होइ गई, और कैसन तैयार होई? मेकअप वेकअप तो कइ लिए ही। खाली मेकअपवे किहे से नाय होते बहिनी, ई ते उहे कपड़वा तू पहिरे हऊ, जौन रतिया पहिर के सोई रहू। इहे पहिर के जइबू लड़कवा वालन के समनवा? केतना झझकत बा बहिनी तोहार कपड़वा। एक्के कपड़वा कई दिन पहिरत हन, पसीना से भीज जात है। तनी सूंघ के देखो केतना झझकत बा। तुहू ना भौजी, गजब के बात करत हऊ। लड़कवा वाले हमें देखे आवत हैं, न हमार कपड़वा देखे आवत हैं। नाही, जाके पहिरे तू कपड़वा बदल के आव तो। ऐसा ही देखत है तू एक्के कपड़वा पहिनत हऊ। यही से तो तुहें कौनो लड़कवा वाले जल्दी पसंदे नहीं करतिन। ऐसे लड़का वाले के समनवा तू जइबू, तोहार कपड़वा दूरवे से झझकित, के तुहें पसंद करी? तुहू तो उहे कपड़वा पहिरे हऊ। बहिनी, हमें देखे लड़का वाले ना आवत हैं, तुहें देखे आवत हैं। कौनो हमें बियाहवा करे के बा? ई का बहिनी, अबहिन तक तू तैयारे नाय भयू? देखो ना, इहे बतिया हमहू बहिनी से कहत है, जा कपड़वा बदल ले। इहे कपड़वा कई दिन से पहिरे हन, केतना झझकत बा। ऐसे लड़कवा वाले के समनवा जइहें? बहिनी हो, हमरे लोग के तू बेइज्जती करइबू का? जाके दूसर कपड़वा बदल के आओ, और नाही तो जाके हमार सड़िया वहीं रखा बा अरगनिया पर, जाके पहिर लो। साड़ी पहिरे हमरे अइबे नाहीं करते। ऐसे जइबू अपने ससुररिया, उहाँ साड़ी पहिरे के पड़ी। चलो हम तुहें पहिराए देते ही। अरे चल रे बेटवा, बहुत देर होत बा जाए में। उहाँ लड़किया वाले बैठ के अगोरत हुइहें। कब से तो चलत हई माई, चलते जात हई। तोका पता बाय कहाँ बा लड़किया वाले घरा? यहीं कहीं होए के चाही, यहीं तो बताए रहिन है। का रे माई, एके माने तहूँ ठीक से ना जनते कि लड़किया वाले घरा केहरियन पड़ी? बिना जाने समझे चल दिए लड़की देखे। नाही पता बा त एहमे का बा, केहू से पूछ लेत हई। यहाँ त केहू देखाते ना है, त पूछी कैसे? ए दादी, केहू के घर खोजत हऊ का? ए बिट्टी, बनवारी घरा केहरियन पड़ी, तनी बताई देबे? ओहरियन पड़ी, एहरियन कहाँ जात हऊ? ओही ओर से तो आवत हई। माई रे, हमें लागत बा इहो ना जनते, खाली हम लोग का टइमिया बर्बाद करत बा। रहा दे रे बिट्टी, तोका ना बतावे क होई, हम लोग अपने ही घरा खोज लेब। यह घरा है लड़किया वाले के, रहिया तनी भुलाए गए रहे है। का रे माई, हम लोग सहिए घरा में आही, कहीं दूसरे घर में ना आए गई? अरे नाही बेटवा, अबहिन ओतनो हमार आँख नाय कमजोर बा कि घरा नाय पहचान पाइब, सहिए घर में लेके आही। तब ठीक बा माई, जब यह लड़किया घरा है, चल यहीं बैठा जाए। अरे घरा में केहू बाय? देख माई, तोसे हम अगवे बताए देत हई, बियाहवा हम नाय करीब, खाली खाए पी के चलता बन। तोसे त हम अगवे कह रहे, जब तक बियाहवा नाय करवइया है, खाली लड़किया के दुआरिया तक चल, बाकी हम ओका संभाल लेब। गोड़ लागत हई अम्मा, आवे में कौनो तकलीफ तो नाय न भय? नाही, आवे में कौनो तकलीफ नाय भय। जाओ दुलहिन, तनी कुछ पानी उनी पिए के लेके आओ, बहुत पियास गई। ए मझिलकी, मझिलकी, तनी जल्दी आओ रे, देख लड़का वाले आए गए। जिज्जी हो, इहे लड़कवा है? हाँ, इहे लड़कवा है। अउते भरे में पियास गइन, कहथिन तनी पानी लेके आओ। जिज्जी हो, पहिले पूछ लो, लड़किया पसंद करिहें तो तबे पानी वानी लेके आयु। कहीं ऐसा न हो खाए पी के चलता बने, बहिनी पसंदे न करें। तै ठीके कहत है मझिलकी, ऐसे ही करे क होई, पहिले पूछ लिहा जाई तब पानी पियावा जाई। अम्मा हो, हम ई कहत हई, हमरे ननदिया के पसंद करबू तो? अबहिन लड़किया देखबे ना किहे कि गोर बा कि करिया बा कि लूली बा कि लंगड़ी बा, अगवे पसंद कइ लेई। अम्मा हो, ना लड़किया करिया बा, ना लूली बा, ना लंगड़ी बा, ना कानी बा, ना खोतर बा, लड़किया गोर बा, सब तरफ से ठीक बा। अब बोलो, का कहत है, पसंद बा? खाली तू मुँहे से कह दियो, हम पसंद कइ लेब। अरे लड़किया खाली मुँहे से कहे से नाय होता, देखहू के पड़त है। तो हमें का बा, अब्बे देखाई देत है। पहिले पानी मीठा उठा ला के देबू, खाए ले तब न लड़किया देखिब। नाही, पहिले तू लड़किया देख लेव, जब पसंद कइ लेबू तब वही लगे मीठा और पानी लेके आइब। ई कौने घर में लिया के चली आए रे माई, फंसैबे का हमें? ई तोहरे घर के कौन रवाज है कि पहिले कबुलवाए लेबू कि लड़किया पसंद बाय कि नाही, तब वही लागे खाए पिए के देबू? अम्मा, लड़की देखे आयु, पहिले लड़किया के देखबू, पहिले खाए पिए बैठ जेबू? अब्बे अगवे तोहरे लोग के हम खियाए पियाए देई और हमरे ननदिया के ना पसंद करो, तब तक कुल हमार बेकार चला जाई खाना पीना। ए छोटकी, जल्दी आओ, जल्दी आओ, बहिनी के लिया के, देरी मत कर। देख ले अम्मा, इहे है हमार ननदिया, कहीं लूली लंगड़ी कानी खोतर करिया देखात बा? माई रे, एकर तो हाथी के नाई बड़ा बड़ा दांत बा, बड़दत्ती है। जिज्जी, मिठइया लेके आए है, लड़कवा वाले बहिनी के पसंद किहिन कि नाही? देखो अम्मा, मिठइया उठइया कुल तैयार बा, बस खाली तोहरे हाँ बोले में देरी बा। अब बोलो, काव कहत है, लड़किया पसंद बा? जैसे कहबू हाँ पसंद बा, तैसे मिठइया लाके तोहरे मुँह में खियाए देब। ले, ये लोग तो चला गइन। चला गइन तो चला गइन, कौनो बात ना बहिनी, बिहान तोहरे लिए दूसरा रिश्ता आई, कौनो एक लड़का के भरोसे बैठी है उ। जा रे छोटकी, मिठइया जतन से धे दे, ये मिठइया बिहान कामे आई।